ललकी दखिनही, ओ ललकी दखिनही, हे आवा, हे आवा, देखा तोहरे पचन खातिर का मंगाए हयन। ए ललकी दखिनही, आवा, आवा, जवन लिया के हुआ तवन लइ लिया सड़िया। नाहीं त जवन ना पसंद हुआ तवन फेरवाइ दी तोरे बड़े जने के दई के। जानत ही इतना लामे जाए के परत है आने। हाँ, जैसे लागत बाटे कि बर बजारी करे खातिर जहाज से उड़ के जाए के परी चौराहा पे। ए ललकी दखिनही, कहाँ बाटिउ रे? आओ, आओ, आ देख, देख, केतना नीक नीक साड़ी ला बाटे ने, लाल है, गुलाबी है, बैगनी है, भाटा कलर है, अउर त अउर हरियरा बाटे। आ जवन तनन का नीक लागे, तवन लइ लइ लियाओ। अउ तब नाई, एतना अबियर काहे करत ह माई लोगे, डेलाम गोड़ डारत चलत ह का तोरे दूनौ जनी? तोहरे कपारी पर गोड़े रख के आवत ह मटकऊ, गदइयऊ, हऊ दऊ भैंसियऊ। मनिया देखत ह बहिनी लोग, भैया लोग, केतना कचड़ा बाटे देखत ह। अकेला कुल बहारे हन अकेला, पूरा घर दुआर सिक्कन किहे हन, सिक्कन। सिक्कन नाई होत है, ए बसंता, ई ना जाना कि हम सुनित नाई है, सिक्कन नाई होत है, चिक्कन होत बाटे। जतना तू मुनुर मुनुर बोलत हौ ना, कुल हम्मे सुनाई पड़त है। त का अचार डाली, आ? सुनाई तोहरे पड़त है त पड़त होई, हम्मे नाई कौनो लेना देना बाटे। अउर हाँ भौजी, हमार एक बात कान खोलि के सुनि लियो, एतना कुल हम काम करित बाटे ना, बदला में हमहू कुछ ना कुछ चाही। हाँ, तोहरे लोग आपस में सहिया गोहिया बनाई के जवन नाई तवन खरीद लेती हो, हमन का बदव नाई हुअत। ई हमरे मइया दादा के लागे, केहू अउरी के ना लागे। तोहरे लोगन के कैसी आगी कदी करई, कुछ खरीद लियो, कुछ कुछ कई लियो। आ हमन के दाई कंगाल होई जाती है हमार माई। कहती है कि नाई है रुपया, इतना रुपया करबू का? अरे तो अपने मरद से मांग लिया, मांग लिया अपने भतारिया से, काहे नहीं मांगती हो? हाँ? करतूतिये नहीं नीक है, करनिये नहीं नीक है, तो मरद पैसा काउ दीहैं? ए भौजी, मांगे के तो हम पैसा मांग सकी थी, दिए के दहिजरू के पूत दीहैं कैसे नहीं, उनका माछी दीहैं, लेकिन हम मांगे नहीं चाहित, का करे के मांगी? हाँ, करे दा मौजी मस्ती। जब तुहें पता बाटा मिलबे न करी त मंगबू कैसे? अरे जब मर्दे का कहना नाई मनबू तबे तो मर्द रुपया देई। कि तू अपने मन मौजी के जब मन कहे तब नैहरे रहा, जब मन कहे तब ससुरा रहा। ससुरा का रहा, यहीं तो रहती हो दती हो जब से बियाह भय बाटे। हे भौजी, ताना ना मारो, हमारी माई अबहिन जिंदा हिन, हमार दादा अबहिन जिंदा हिन। मने अपने माई दादा के राज में रहित है नैहरवा, तोहरे राज में नाई रहित है। जब तोहार राज आई तब देखित बाटे तोहरे लोग रखबू, रखबू का? गलती से ना बोलैबू, या कहबू कि नंदिन का बोलाई ले तो नंदिन राज पाट लाई ली है। अच्छा, एतना दूरे तक सोचत हियो? एहरियन ताका तनिक भर, ताका एहरियन। नाई ताकब, तोहार मुखनी जो हम देख लेबै ना, तो हमार दिन बर्बाद होइ जाई। हाँ, नहीं तो पनौती हो तू, पनौती हमन के जिंदगी में बन के आई हो, जब से तोहार बियाह है घर में भा, तब्बे से बियाह शादी हमन के नाई भरा, तब्बे से तू हमन का पराया कई दिया बाटी। ए, अब तोहार मुखनी ताक दी दादा, तो काल हमरे चंपा दीदी के नकुना फूटा बाटा, आज हमार पता नाई का फूटी टूटी। यही के नाते दूरे रहो, दूरे। अरे ददाई रे ददाई, ये बहिनी लोग, भैया लोग, कवन कहियन हम भेंटे खरती अपने लगे बोलाई थी है। का बताई, यस यस मनई है दुनिया में। खैर, हम तोहरे मुँह ना लागे चाहती है। हाँ, लेकिन अगर साड़ी वाड़ी पसंद आई तो आके देख लिया बलल की दखिनैया के बाद। पसंद आई तो लाई है। हम तो भैंसिया, तुहें का लाग, हमें साड़ी नाई देबू, त हमरे साड़िए ना होई। अरे प्यार से देबू त देबू, नाई त हम चोराई लेबै। हाँ, चोरी के सामान जतना नीक होत है, वतना दिहल थोड़ी ना। देबू त चार दाई ताना मरबू, दिहन, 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 तोका दिवाली में साड़ी दिहन। आ चोराई लेबै त थाही ना पइबू कि हमहीं चोराए हयन। हैं, ना बाजी बास, ना बाजी बांसुरी। मनिया की बहिनी लोग, भैया लोग, ना रही बास, ना बाजी बांसुरी। आ जरा ताही जरा के पूत, वही मटकी घतन ढीठ बाटे का? हाँ? आई जा हम लुकुआई ली, केहू के थाह ना लागे। लई ली सड़िया, इनके लोगे दिए चाहे ना दिए। जना घी सोझ मुरी से नाई निकरत बाटा, त हम घी का गरम कई के पसाई लीत बाटा, पसाए। हम मटका समझी कहाँ बऊ रही रह तोरई समझी नाही। गंगाराम रूपमती के बिटिया बसंती हुई। गंगाराम के नतनी और रूपमती के बिटिया। जब गंगाराम शेर बाटे और रूपमती जवनी बाटी शेरनी है, त बिटिया सवा शेरनी त रहबै करी ना। ला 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 ला। आय, लोटरी वोटरी लागे है, देखा तो तनिक देखा, बत्तसी निकारे ही बहरे। बेचारो काम करत करत बौराई गई और का, वो खिखियाए खिखियाए अब हँसी हैं, बौरही अन्नी हाई। ए बसंता, बसंता हो, दिमगवा मगवा चढ़ी गा बाटई का? रहइ दे बड़की जीजी, रहइ दे, और कुछ ना बोलो, भवैया से कोड़ लेनी, अब कुछ ना कुछ अंटा संट बोलिहैं, रहइ दिया। अरे हमार दादा हो दादा, ई एक ठो साड़ी रहा, साड़ी रहा रे दखिनाही, चार साड़ी हम निकाले रहन बेगिया में की, चार साड़िया में की तीनइ काहे देखात है, हैं? अरे कवन जरूरी है भतारी काटव लगे इतना कचड़ा बटुअरिया का, हैं? पहिले झन ना बहाना किया होती तो काहे इतना बटुराती? जाओ गन्ना उरपन करिया रहबू त जाहिर सी बात है, जब झरबू बहारबू त ढेर होशियारी निकरी। चुपचाप यहाँ से चली जाए अम्मा, हमारी दिमाग ना गरम करे। हाँ, एक त खून हमार पाकत है खल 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 खाले। तोहार खून पाकत है त हम का करी? तोहार खून पाकत है, पाकत है त पाके दे किनारिया। कही थी बाटा हमरे घर में रहे की है त कायदे से रहे तब फायदे में रहबू। का बरे पतोहिया मुँहा काहे बाई है ये? हाँ? अरे दादा रे दादा, भूत ऊत देख त नाई ली है, चुड़ैल देख ली है का रे पतोहिया? ये पतोहिया, ये मटकी, ये मटकी, का करे खमा बोलाए है ये? देखा मटकऊ, मने इहा मेर मुँह बनाई के जब तू जमीनिया घुरबू, त हमई डरी लगी जाई, डरी। ए सासू अम्मा, एक बक्सवा में चार चार साड़ी रहा, ओनी जवन जवन रखा, ओम चार ठो रहा, जवन खोले हन, ओम चार ठो रहा, लेकिन देखात है तीन है, एक ठो गुलबिया सड़िया गायब बाटे सासू अम्मा। हजार ये पतोहिया गायब होए बनाई होई, तोरे मन का बहाम होई, दुकनिया वाला उहे जवन दिहे रहा होई, का जाने घपला कई लिहा हुए घपला। बताया, बताया कौना दुकानी पे की सड़िया लाए है, जाए कौन का हम इज्जत बनाई दिया बाए। घपला ता भाई बात है, लेकिन घपला दुकनिया वाला नाई हम किहा बाट्यानी। और हाँ, कब्बो थाह ना लागी तोहरे लोगन का। तोहरे लोग खाली आपन आपन सुख देखती हौ, अम्मा तू पतोहियन का सुख देखती हौ। बिटियावा भाड़ी में जा, नंदिया भाड़ी में जाए, तोहरे लोग खाली आपन स्वर्गे जाए, स्वर्गे। ये अम्मा, अम्मा हो, ये अम्मा गोबरा फियाकी आयन फियाकी, और हुआ अम्मा त चल के उठवाई दे, फियाक दी। अहि रे हमारी मैया, ई कुल हम्मै का देखे के परत है। हमरा बीरंदर जी, हमरा बीरंदर जी घास ढुआवत हैं, गोबर ढुआवत हैं दादाई। मैंने तो पहले ही कहा था छोटी, यहाँ रहेंगे तो हमारा घर ही नहीं, जिंदगी भी बर्बाद हो जाएगी। लेकिन तुम्हें तो यहीं रहना है, सासू माँ को मनाना है। तुम्हारी ये सासू माँ ना कभी मानने वाली है नहीं। मुझे तो लगता है इन सबको हम सबसे कोई मतलब ही नहीं है। देखो, अकेले अकेले ही दीपावली की साड़ियाँ बिछी जा रही हैं। हमारा भी तो पहला दीपावली है यहाँ, हमारे लिए तो कोई कुछ नहीं कर रहा। अब देखो इन लोगों का हाल, हमें भी तो पूछना चाहिए, पूछना चाहिए हमें किस चीज की जरूरत है, किस चीज की जरूरत नहीं है, लेकिन नहीं। ए अम्मा, देख, गोबरा फेंकी आयन, अहीं घास ही रहा। देख अम्मा, घसियौ काटी लायन, दई दे गइया खाए, चले और हुआ, तब वह उठाई दे। चले अम्मा, जल्दी से काम खतम करा जावा जाए, घरिया तो काछे का बसंतिया का। हाँ, हाँ, दाई जुरू के पूत, काहे ना घरिया काछब, तोहरे बापे के गुलाम जवन हुई। बजान ढेर गल बजई सूझा बाटे ना बसंता, मारि के बता थूथुन हम फोड़ देबे फोड़ी। हाँ नहीं तब इहे जरा कहते बाटा कि मार दी तोहर कपार फूटी जाए। हाँ हाँ बुढ़ी क्यों नहीं, लेकिन जिस दिन तेरा कपार फूटेगा, तेरा सिर फूटेगा, उस दिन पता चलेगा तुझे कि फूटने से दर्द कितना होता है। तुझे तो पतोहिया तेरे इशारे पे चलती ही है, तुझे तो मजा ही आता होगा। हमारा क्या, हमारा तो जीना हराम करके रखी है ये बुढ़ी। पता नहीं कब ये मरेगी और सारा राजपाट हमारा होगा। ए अम्मा, पूरा झन्ना बहन्ना हमारे होई गया, कचड़ा गोलियाई दिहा है यानी, आ जाइत है हम, ठीक बाटे। ई तू तोहार पतोहा मिलकर प्यार मोहब्बत कई लियो, हम्मे नफरत दियो नफरत, दोबारा हम्मे बोलायो ना। हाँ, नहीं तो तोहरे लोग एक कवर खाना पूछइए नहीं बाटियो, खाली काम कराए करा, मनइन का मारी ढारौ। कहाँ जाती बाटियो? या घिघिनिया, कहाँ जाती बाटियो? तो भगवती माई समेट, ई जवन कचड़वा गोलियाई हम उसियरवा, ई किया फेंकी, किया फेंकी? तोहार बाप फेंकी, हाँ? ए अम्मा, बोलाई ले, बोलाई ले हमरे बाप के, फेंक दिया कचड़वा, ठीक बाटे, रहाई देते का बोलाई, हम जाई तो भेज देते हैं, जाई तो भेज देते हैं कि अम्मा बोलाई हैं, जब कचड़ा फेंकाओ। हे जीजी, इतना ना खोई रहा जीजी, एक ठो सड़िया ही तो रहा जीजी, जाई दिया। लेकिन दखिनहा, लेकिन वकिन कुछ नहीं जीजी, टेंशन लेस बढ़िया बाटा, जवन चीज चला गवा का जाई दियो। हाँ, जबरदस्ती सोचे से टेंशन लिए से तोहरे तो यही गोबरहवे कठरवा में तू लइके आ हो घास, तुहें का लागत है गइया खाई? दुहत खवावे के बाटे धोई के का? ये अम्मा, गोबरहा नाई बाटे, यही घसिया काट के पहिले कठरवा अच्छा। नानी नहीं तो जाओ या हमार दखिनहा बहिनी, मने ढंग से चाय निकारे होती हूँ, मने कपा भरे का जरूरत रहा, छलकि गए ना, छलकि गए थरिया मा कुल। अरे हमार ललका जीजी, सुरुक सुरुक पियो, हम तो कही थी, वही पलटवा मा कुरे कुरे पियो, सुरका पियलिया मा। हमें तो बड़ा नीक लागत है, यही के नाते हम भरे रहे न कपा के, हमार बड़की जीजी, हमार ललका जीजी जैसा हम पीते वैसा पी। हाँ, मजा आई, हमें मजा आवत है तो तोर लगन के नहीं आई? तोहरा दिमाग के ना दखिनहा, दाज दिए के परी दाज। ये दखिनहा, तोहार दिमाग हुए कि तोहरे दिमगवा में भूसा भरा बाटे, हैं? मने इतना भरी का चाह के पियत है? आओ, सुने बाटे ढेर चाहियो नहीं पिए के चाही। ये जीजी, चाहे हमार किडनिया फेल होई जाए, चाहे हमार हार्टवा फेल होई जाए, दिला फेल होई जाए, लिवरवा फेल होई जाए, चाहे जवन मना तवन फेल होई जाए, जीजी, हमार जनवा चला जाए, हम चाहिया पिए बंद नाई करे वाली बाटेन, जानियो। यही के त कहत ही ना असली चाय लवर। हे हमार ललका जीजी, सही मा हम कही त हम ऐसन कौनो चीज पियम पसंद नहीं जितना चाह पसंद है। आ जब चाह पसंद है त चाह हम पीबै ना, केहू के कहे त हम मान जाबै नाई कि ना पी। अरे लेकिन हम बहुत बड़े बड़े मनई से सुने हैं, नाई पिए के चाही, डॉक्टर से सुने हैं। ए जीजी, वनिका लोग बेवकूफ हैं। ये नहीं तो मने अपना तो पीहे नहीं, दूसरों के नहीं पिए दिए। मने दुनिया में सब चाहिए पियत है, क्या तो नहीं मरत, हम पी लेबे तो हम मरी जाबे। ललका जीजी अगर ना पियत तो उहो कपा दई दे, उहो हम ढकुआ लेबे। एकदम चाह के सरबक्किन होई गा बाटियो। का बताई, तू मुँह से नहीं नकुनवा से ढरबू चाहिया। इतना तुम्हें चाह पसंद बाटे। अरे तो पसंद काहे ना रही, हमरे बड़की जीजी बनाई है, वनिका बनावल चाह, आहा, दिन ताजा, मौसम ताजा, दिमाग ताजा, दिल ताजा, ताजा ताजा कुल होई जात है। हाँ? ला ललका जीजी लाओ, अगर तुम्हें ना पसंद होए तो लाओ हमें दे दिया। अब भागा भला भाई, मने चाहिए ना तू पियाई दिया वो हमें। अपने कहत रही ललका जीजी, हम तो कहन नहीं कि तू चाहिए पियो ना। अच्छा ठीक बाटे, ठीक है, पी लिया। अब जब घटी तोहार कम पड़ी तो बड़की जीजी को बुलाई दी, हम नहीं बनाई दी है। आ तू पहले खपड़वा पै के नीचे आई जाओ, नहीं बूढ़ा जब देख ली ना तो जान जाई, एक करम बाकी नहीं लगाई है, इतना गरियाई है, तुम्हें इतना गरियाई है कि का बताए, हमहू नहीं बचाए पई पाए। ए जीजी, तुम्हें तो पता होई कि मनइन के संगत के असर पड़ी जात है, तो हमें चंपा बसंती के असर पड़ी गया बाटे। मनका लोगन का मजा मिलत है कपड़ा बैठ के, हम कहने लाओ देखी हमहू मजा मिली। हाँ, या बहिनी तो इहा सुनी लियाओ, मने जब केहू का मांग लाल देख लिया तो पटक के आपन लिलार फोड़ लियो, काहे कि लाल होई जाई लाल फोड़े से। देखी देखा, तू कहिया से नंदियन का कॉपी करे लगी, उन्हरन का कौन काम ढंग के रहत बाटे। अच्छा ठीक ही बाटे ललका जीजी, जहिया खत्म कैली उतर अइबा हम नीचवा। ई नीच रहा खपड़वा के घर, त एक नाते पर बैठ गयन, नहीं तो और हम कहाँ जाई के बैठे, कहियो मैं देखे यो। हाँ ठीक बाटे, जल्दी नीचे उतर के आवा जल्दी से तू। दखिनहा, ओ दखिनहा, हमारी मेहरारू, कहाँ बाटियो हमार धनिया? ए हमार अर्धांगिनी, हमार पत्नी, कहाँ बाटियो? तू लगावेलु जब लिपस्टिक, हिलेला आरा डिस्टिक, जिला टॉप लागेलु, हाँ जिला टॉप लागेलु, कमरिया, कमरिया कोरेला पलाप, लाली पाप लागेलु। अच्छा, जब लगाती हूँ मैं लिपस्टिक, हिलेला आरा डिस्टिक, जिला टॉप लगती हूँ, जिला टॉप लगती हूँ। कमरिया करे ना करे लपालप, लेकिन तुम आस्तीन का सांप लगते हो। का बताई बीरेंद्र बाबू, ए बीरेंद्र भैया, तोहार तनिका भी पड़ा ना। ई कहा बाटे, जैसन करनी वैसे भरनी। तुम्हें का लागी हमार दखिनहिया जवाब दिए में पीछे बाटी? नाही, तुमसे सब कदम ही आगे बाटी, जानी जाया। ये दखिनहा हमारी मेहरारू, हम तुमसे बस एतना कहे आ बाटेन, हमार कपड़वा मिलत नाही, हम नहाई लिहानी। जानत हियो घर सफाई वफाई गाँव में मम्मा अमुक लगाए रही, दिया भर हमार खजुआते रहा। अब जब नहाई लिहन त कपड़वे नाई मिलत है, राम जाने कहाँ लुकाई गए। चला ढूढ़ी के दई दे हमारी अर्धांगिनी। तोहरे कपड़ा क हम आग लगाई, काहे हम देई तुम्हें कपड़ा ढूढ़ी के? अपने माई लोगन से जाते नाई मांगते हो, दुई दुई महारानी मंदोदरी के लाला घर में बैठाए बाटे, जा वनही लोगन से मांगो, हम नाई देबै। जानियो कान खोल के हमारी बात सुनी लियो, ऐसन कुल बात ही रहे हमरे लगे आवो ना, इही यहाँ करौ ना। ऐसे ना बोला हमार धनिया, तू हमार प्राण हुआ, हमार आन मान शान हुआ। यस नाई कहत दखिना, तू बेवकूफ हयू। जवन हम करे कहत रहन, तवन तू करत रही, तुहीं हम धोखा दिहन। आन मान शान जान कहिया से तोरे भाई लोग एतना करे लाग्यो। हमरे तीनों जनी लिखि का दे सकित बाटे। तोरे तीनों भाई ना हमन के साथे छल किया बाटे, छल धोखा किया बाटे। उ तो माई बाबूजी का बात ही परा, हमरे यहाँ बाटे नहीं, वरना तोरे लोगन के जूता मार मार थोपड़ा पिए। अबली के हमरे भागी जाते न भाग। देखा, देखा और बतावा, है केउ हमसे सुन्नर? बतावा भौजी, बतावा, है केउ हमसे सुन्नर? लागत होई कि हमसे नीक? नाहीं लागत होई। ए भौजाई, हम बहुत सुन्नर हैं, लेकिन तोहरे लोग तारीफ ही तो हमारी करे से रहियो। अब तारीफ ही तोहरे लोग करबो नाहीं तो एके मतलब ही नाहीं बाटा कि हम, समझत बाटिउ ना? अरे हमार दादा, दादा, ई सड़िया त बहुत नीक बाटे। कहाँ पाइस बसंतवा सड़िया ददई? कहूँ हमरे बड़की जीजी वाला गुलबिया सड़िया त नाई हुए, गुलाबी गुलाबी हइयौ हाय। हे बसंता, बताई द्या त, बताई द्या, ई सड़िया पायू कहाँ? कहूँ हमरे बड़की जीजी त नाई हुए, तभी ना हमार बड़की जीजी हेरती रही, एक ठो सड़िया उनके हेरान बाटे। अब समझन, चट्टिनिया तुही चोराया बाटियो। जली ना, तोहरे लोगन का जली ना, ए हमार भौजाई लोग है, तोहरे लोग सोचत हबू खाली हमही सुंदर हन, हैंडसम हन, ब्यूटीफुल हन, लेकिन भौजी हाँ, जब सजी सवरी जाब त हमसे बियरी बियरी ब्यूटीफुल केउ हुई नाई। पूरा तोहरे गौवा जवरवा में नाई हुई केउ। जानती बाटी, अतनी सुंदर हम बाटेन, अतनी सुंदर बाटेन कि चर चर बेटहना बहिना फ्लैट होई जाई है हमरे ऊपर। हाँ, लड़की ब्यूटीफुल कर गई छुल, देख तेरा रंग सांवला हुआ बावला, लड़की नहीं है तू गरम मामला। का भैया, ए बिरंदर भैया, तू काहे ढलढलात हया हो? हाँ? काहे रोवत हया, बिलबिलात बाट्या हो? हाँ? मेहरारू बोल दी तोहारे कुछ? वैसे तू है कवन मेहरारू बोलिहे? अब बोलबो करिहे तो अकेले पूछे के परी कवन मेहरारुआ बोलिस, काहे कि तोहरे तो तीन तिकड़म महा बिकड़म बाटी। अब्बा मार देबा, भुभनवा फूटि जाई, जानि जायु। जरे पनवनी रगड़ती बाटिउ, हाँ नहीं ताऊ। कौना बात ही नहीं, वैसे भी तोहरे लोग तो हमें देखे सधाए वाले नहीं हो। हमारे पटीदार भाई है, पटीदार। ये भौजाई लोग है, लेकिन याद ही रख्या, ई रूपवा हमारी इतनी ब्यूटीफुल लागित है। अच्छा ए भौजी, तोहरे तो एप्पल वाला मोबाइल बाटे, सेब वाला ना, फोटो खींचा हमार, फोटो खींचा, बा देखा वही में हीरोइन लागब, हीरोइन। ये मटकी, हमार बतिया त सुनी, पूरी बतिया त सुनते नाई है, हाँ? खाली ऐसे ऐसे हमरा पे इल्जाम लगाई देती हौ तू इल्जाम। मटकना, हमार बतिया सुनबू नाई त तुहे था कैसे लागी? हमें कुछ नहीं सुना था तोहर बात बात, जानियो? लइका जा सड़िया फेरवाई के आवा, चार साड़ी रहे के चाही, तो तीना काहे लइके आया? आ? काहे लइके आया तीना? तू हमें बेवकूफ समझे आया? जब दुकनिया वाला तू हमें बेवकूफ समझ ली है इसे। कही त बाटा झिनकुआ के पापा आया ना हमरे लगे, नहीं जानी जाया। तोहरे लिए बहुत बुरा हुई। हे मटका, अपने मर्द के मरबू, आ? अपने मर्द का मार देबू, ही दिवाली मा तू त्योहार मनावे के जगह पे अंतिम क्रिया हमार करबू। मटकना, हमार बतिया सुनो, सही मा हम किरिया खाए कहित है, हमारी कौनो कसूर ना है, ना दुकानदारवा कौनो कसूर है, पूरा सड़िया रहा, हम गिनी क लाए हन, रखे रहन, गुलाबी गुलाबी सड़िया रहा। अब जब तुहें नाई मिलत है, कहूँ हेरुआई दिहे हो, तो हमें मारे के तानी हो, चाकू देखावती हो, छुरी देखावती हो हम्मे। का बा दखिनहा भौजी, एतने प्यार से काहे हम्मे घूरती हौ? नजर आवत वजर आवत तब ना इहाँ हमार दखिनहा भौजी, देखो नजर आया ना, नहीं तो का पता लागे, हमरे नजरी लग गई नजर। तोहारी नजर हम ही लगते उतारब, अब्बा उतारब, रुकी जाओ। हे जीजी, हे जीजी, कौनो सड़िया चोरी वरी नाई बा बाटे जीजी, अब कौनो दुकानदारवा नाई ठगे है ना, बड़े जने कौनो कसूरी बाटे, अपने पिछवा त ताको तनी। हाँ जीजी, अपना पिछवा त ताको तनिक, देख लिया कवन कवन खेला होत बाटे। छोड़ा झिनकुआ के पापा, छोड़ा तो तनिक, मार दिया निका हम दीदा उदा उखड़ी जाए, नीचे गिरी जाए, ढुरी जाए, इनके आँख निकाल के हम गोटिया खेली गोटिया। भौजी, ए भौजी, ई का देखावती है भौजी, ई का देखावती है? या का हिंदी में कहा थिन चाकू और इंग्लिश में कहा थिन नाइफ। का तुहन देखाई त तुहन फरियाती नहीं, बिलगाती नहीं, मोतिया बिन नहीं ग तोरे आँखी मा। भौजी गलतफहमी बा बाटे। सही में भौजी तोहारी साड़ी नहीं, हमारी साड़ी हुआ भौजी, हमारे मेहनत के फल हुआ फल। अच्छा, कौने मेहनत का फल हुआ, तनिक हमहू त देखावा। ए बसंतौ, आज तोहरे नाते आज हम अपने जाने से हाथ धोए वाला रहेन, दुए बैठे तनी अब्बे, आज मटकी तो हमारी खात्मा कइके माने रहती अब्बे। मने मटकी हम्मे तो गरियाइस बेचारा, पचासन गारी दुकनिया वाले गरियाइस। दुइ चुरका हौ, भग भेलरऊ, तोहरे तनिका समझ नाहीं है मन बड़ऊ। अब्बे आवे दे बाबूजी का, अब्बे तुहें पिटवाई देबे हम, आवे दे अब्बे। ए बनवारी भैया, जबान सम्हारि का बोलेउ, नाहीं तोहारी जबान। का बोलियो? हम ई कहित है भौजी, भैया के जबानी मा घी सक्करी। ए भैया, तोहार जबान बहुत मीठा बाटा। और बोला भैया, और बोला, मीठी मीठी बात बोला। हे ललका भौजी, तुहैं का लागत है आज बड़की भौजी बसंतवा के मरिहैं? जौनी मेर का उनका कारनामा बाटे ना, मारी खाए लायक ही, मारी। सौ जूता का मार खाए लायक ही है, लेकिन हमार बड़की बहुत दिला का साफ ही है। देखा, नरम दिल बाटी, मरिहैं नाहीं है। तो जौन सड़िया पहिना ही, उ सड़िया छोड़ लीहैं? नाहीं, नाहीं, हमार बड़की जीजी ऐसन नाहीं है। हमार बड़की जीजी बहुत नीक है। तुहैं नाहीं मालूम है, आ? आए बाटा यही हमसे देखा, उगलवावे चाहत हमरे बड़की जीजी के बारे में। नाहीं, नाहीं, बस अपने बड़की भौजी गुस्सा देख के तनी भर चुपचाप बैठ गन तोहरे लगा। हमार बड़की भौजी हमें देख लिहैं तो हमहू के मरिहैं। करनी के फल मिलत बाटे बीरेंद्र भाई, आज ना तो दो चार दिन बाद तुहू का फला मिली, तो अपन पीठ ऊठ सजुआए रही हो, ठीक है? हाँ ना डरुआउती भौजी, तो बड़ा नीक रहा। बतावा, बतावा, तुहें सड़िया मिला तो मिला कहाँ बाटे? हे भौजी, बोलेन तो हमरे मेहनत का फल हुआ। अरे तो मेहनत का फल मारे कुल रहा चुने का, तो उहे सड़िया तू काहे चुनू जौन हम्मे नीक लागते रहा? राय द मटकब, राय दिया, वहाँ और है मेरे साड़ी रहा, ले अइबे तुहाँ खरती। तुहें का लागत हम एक्के मइकी साड़ी पहिनब झिनकुआ के पापा? आ? ये कब नीक काम किया आई? हे भौजाई, आज नाहीं नीक काम किहन त बिहान कइ देबे हमार भौजाई। टेंशन don't worry, don't worry, tension ना लियाओ। झाड़ू लगाएन त एक ठो साड़ी त हमें दई सकती रहियो। अब जब नाहीं देबू त हाथ साफ करही के परी, चोरी करही के परी। अरे त बहिनी, अगर धीरे धीरे तोहार कारनामा ऐसे रहि गए ना त तू अपने हाथे जरूर हाथ धोए बैठबू, जानियो। का मतलब बाटे भौजी? एकर का मतलब बाटे? इहा मतलब बाटे कि एक ना एक दिन तोहार हाथ कलम कइ दी मटकी। हाँ, त तनिक कायदे में रहबू त फायदे में रहबू बसंता, नाहीं त हमहू ना बचाए पाई, मायू दादा केउ ना बचाए पइहैं। वही लागे तोहार राम नाम सत्य है, जान त नाहीं जाई लेकिन जिंदगी बदतर होइ जाई तोहार, बदतर। का? लाग छूछा है झुलनिया बगैर सैया कहिया खरीदबा। हाँ, लाग छूछा है झुलनिया बगैर सैया कहिया खरीदबा। गोड़े के बिछवा, गोड़े का पायली, और हमका चाही कड़ा सुनहरा। लई अइहा सैया तू कीन के बाजारे से, नाही तो नाई भरिबा घड़ा तोहरा। हाँ, मांग सुना है बिदियवा बगैर सैया कहिया खरीदबा, कहिया खरीदबा सैया कहिया खरीदबा, कहिया खरीदबा बलमू कहिया खरीदबा। हाँ, नाक छुछा है झुलनिया बगैर सैया कहिया खरीदबा। हाँ, नाक छुछा है झुलनिया बगैर सैया कहिया खरीदबा। हे, हे हमार माई लोगे, मने मोबाइलिया में भिड़ान रहबू हो, आ? ना बिलगाती है कि लैली चहिया पी ली सबेरे सबेरे। ए हमार जीजी, तोहरे हाथे के चाह हम पी ली। अरे पी का ली, हम डुबकैया लगाई लेबा हमार बड़की जीजी। लेकिन ये बहिन हमरे दोनों जनी खेलित बाटै गेम। अब्बै जीजी जब चहिया पिए खाती उठब, त ललका जीजी हम्मै दीहैं हराए। यही के नाते हम कहित है, इहै गेमवा होइ जा, बड़की जीजी फिर निकारब, फिर पिया जाई तीनों जनी। हाँ, मने तोहरे दोनों जनी खाती, बूढ़ऊ ना पिए, हमहू ना पी, बुढ़ऊ ना पिए, अब नाही बड़े जने तोहारे पिए। हाँ, घर का मनई पीबा ना करा तोहरे दोनों जने के गेमे खाती, हारी जाबू जवानी। देखा, अबहीं ना टस से मस नाई होती हमार नानी लोगे। ना उठियो, ए मैया, ना उठियो, उठा जल्दी से, उठा जल्दी से। चला पिया, चाय पिया, सबके निकालो, सबके दियो, सब पिए। वैसे एक बात बताई बड़की जीजी, सुनबू? सुनाई ढारऊ, सबके सुनी थी, तोहरा सुन लिया बाय, काहे नहीं सुनबाय? बहिर थोड़ी ना है यानी। बड़की जीजी ई कहै चाही थी है कि एक ठो सास हमरे असली वाली हुए, लेकिन बड़की जीजी तू दूसर की सास हुआ। कि नहीं ललका जीजी? हमार बड़की जीजी माई हा, हमार नानी हा, हाय कैलिया, हाउ कैलिया। लेकिन जीजी, कह लेती है, कम से कम गेमवा तो खेले दिया, नहीं जीजी हारी जाबे। भाग रे, जब तोहरे खुद खेलत है तो हम काहे ना खेली? हमहू खेलब। हाँ, अगर क्या बोली ना तो हम माने ए ललका दखिनहा, देखो हम्मे न मारो, नहीं तोहरे लोगन के हम दोनों जनी का ना असली मारब, यादी रख्यो। ए काम धाम रख दिया ताखा पे, आ खियाला गेम और का बाटे तोहरे लोगन के मनमा? हई देखो, हई देखो, खा पानी बनावब छोड़ि के तीनों जनी मोबाइल चलावती बाटिन। ए भौजी, भौजी हो कही त बाटे, अब्बे अम्मा के बोलाए, बाबा चुगली करब तोरे तीनों जनी का। जानी जायु, दिन प दिन तोरे तीनों जनी इतनी मन बढ़वाई जाती हो कि का बतावे, लेकिन हमरे अम्मा कुछ फरियाद ही नाई है। पता नाई हमारे अम्मा पी का लिहा हई, कवन जमाल घोटा पियाई दिया हई घोरी का कि तोरे लोगन का एक खामी, एक गलती वंदे नाई फरियाती। अगर कौनो काम नाई हो ना चंपा कली, तो चली जा। अगर चाह पिया कहा तो होई गा, ये बटली में बिचवा में रखा बाटा, उतारो, आ छानो, आ दई दो माई का अपने, आ तुहू पी लियो। अगर कौनो काम काज के नाई आयु भाषण दिया खाली, तो चली जा, तोहार भाषण सुने के ना हमरे पास टाइम नाई बाटे। कि नाई रे ललकी दखिनही? हाँ जीजी। तोहरे लोगन के हाँ जीजी, पाँ जीजी, हम निकाल लेबे, जान जाई भौजाई लोगे। हाँ, हमरे घर में रहे के ना तो कायदे से रहबू, तब फायदा में रहबू। हाँ, मने देखा बहिनी लोग, भैया लोग, सबेर भा बाटा, मने नाश्ता पानी चाही, खा पानी चाही, इनका लोगन के बनावे के चाही, लेकिन नाही, तीन का तीना मिली बिगड़ी हैं, एक बिगड़ी रहे त एक, तीन का तीना बिगड़ी हैं, गप ठावे मन बढ़वे। चली जाती यहाँ से तो नीक रहत, बनी हमार साथी आई हो। हाँ, नहीं तो अपने माई के जगहिया ना लिया कोशिश करो, ना जो जन हथवा देखावत हो ना, एक एक कई के एक एक उंगलिया तुरब। हाँ, जा यहाँ से, जा, अगर पिया के नाई है, भाषण दिया हुआ, तो जा यहाँ अपने माई के दियो, अपने बहन के दियो, अपने भाई के दियो, और ये अपने बाबूजी के दियो। हाँ, हम ना भाषण दियो, ना हमरे बड़की जीजी का, ना दखिनही का, तोहारी भाषण नाई सुनब हमारी। हाँ? अबहिन नकुनम निशान बाटा, मार के मार दखिनही फोड़ दी से नाक सुन पनखा बनाई दी से तुम्हें। अरे तो हम काटब, हम फोड़ब नाई, जानी चाहिए। ए, आई त भाषण देती सबेरे सबेरे, पचरा गावे आई हैं। मना ऐसा मनबउ नाई, तीनों मिले नहीं रे गपठावे। बोले दे, बोले दे, ललका दखिना, बोले दे। बोलिए तो नहीं मुँह पिराई। कौन जरूरी है अतुरहा धतुरहा और औरहा बौरहा मनई का मुँह लागे? मतलब कि मोटका हम बौरही हयन, आ? अतुरही धतुरही हयन। हम तो तुहे कहन नाई, तू अपने उठा के रख लियो। कौनो बात ही नहीं, वैसे समझदार ही है यू। ए अम्मा, अम्मा, हे आओ, हे आओ, देख ले अपने पतोहिन के कारनामा भतारी काटिन, सबेरवे से, सबेरवे से मोबाइल लइका बैठी गई हैं, न काम का न काज का, सही कहा बाटे, दुश्मन अनाज का। ए अम्मा, अम्मा रे, कहाँ रह गए अम्मा? कहाँ रह गए? अभी एक्का गारी दिया है ना, बस चार गारी और देबे तोरा पतोहियन के। अगर ई तू आयु नहीं, अपने पतोहियन का गलती पर पर्दा डरबू, हमारी गलती कहूँ देख लिया, अब्बे देखाओ, ढिंढोरा पीट ढारब, यही कहती है दुई अखिया ही। ए ललका जीजी, हमें बचाओ, ललका जीजी, हमें बचाओ, कान के आ बाटे हमरे बगलिया, हम हमारे कोशिश करत बाटे, बचाओ ललका जीजी। रुक जा, बचाई के बाटे, मने हथवे तो हुआ कि मशीन मशीन हुआ, इतनी घड़ी कई का हम रख दिया पाए। करे गट्टी, तोर जबान हम खींच लेबै। अगर हमरे पतोहिन का गरियाई दोबारा तो जानी जाए, हाँ नहीं तो। तोहारी नकुना फुटा बाटे, तू बाजी नहीं आई हम। अब फिर से आई हो लड़ब की दीदा फुरैबू का? हाँ? फरुआवे के होए ना, तो लड़ लिया, लड़ अच्छा खमी हमरे पतोहिन से। हम बोला भी नहीं, जानियो। करे अम्मा बहिन कनिया तक तोरे त नीक नीक फरियाती रहा। आज का तोरे आँखी में कुछ होई गे तो का देखाती नहीं बाटे। देख, अपने तीनों पतोहियन के देख खबवा बनैबवा छोड़ि का मोबाइल चलावती हैं। ए सासू अम्मा, इनके बकवास सुनो भर ना, हम खाना बनाए भा बाटे नी। यानी के कहे हम खाना नहीं बनाए, यानी के घतन अलगर जी बाटे नी का? अब बोल, बोली अब, हमार पतोहिया खाब बनाए भा ही पहिले, जाने? अरे दुश्मनऊ, सुधरी जाओ दुश्मनऊ, सुधरी जाओ। तू हमरे घर वाले निका दुश्मन भय बाटिउ। कहिया तक तुहे झेलिया हमार पतोहिया, जल्दिए तोहरे पिछवाड़ा पर लात मारि के बैलुआए ना दिहन, तब कहियो, कहियो अम्मा कुछ कहे रही। कलियसी कहूँ के, जब हुआ था तब घर में कलियस करते रहती है, जब हुआ था तब घर में कलियस करते रहती है। ऐसे ससुररियम करत है रे, हाँ? अरे का ससुररियम करबे जब वहाँ कदमवा गोड़वा तोर टिहटता नाई, हाँ। हमार नकिया देखत है, किया फोरे जानत है, वो गुगटाई करियठी, मुँह झौसी, कलूटी, कौगवा की लहटिया, वो फोरे हमार नकिया। वो का तो नाई कुछ बोलबे, नाई बोलबे, काहे कि पतोहिया नाई हुआ सगल की, बिटिया तो मई भा हुआ, मई भा, और सौतन का बिटिया हुआ है, सौतन हुआ है तुआरे। का बोलत है रे कुलते? तोरे डरी नाई है तनिका? नाई बाटे हमरे डर, नाई बाटे डर। मरबू, मरबू नाई ना, मार लिया, मार लिया तू हूँ, ना कह लिया कि मारन चंपा कलिया का, जैसे तोर पतोहिया मारे ही अम्मा, मार लिया। पतोहिया न चाह पूछी न पानी, पतोहियन हित हई तोहारी। अजा हम बिटिया होई के शिकायत करी के पतोहियन के, त दुश्मन भय बाटन। मार लिया अगर तह जेरा कहत हुए, अगर तह जेरा कहत हुए त मार लिया हम आवा। अरे तो हमें ललकारव ना, नाई ते हम सही मा कुछ देबा बा तुहे धई के। चेचा दबाई देबा हम तोहारी, जान जाइयो। हम तुहे ललकारित बाटे, मारो तू हम्मे, आज तू मारो। मरबू नहीं तो पता कैसे चली हमारी माई हुआ तू। वो हम्मे अपन बिटिया सौतेली समझे हइयो। बादरनऊ, गट्ठऊ, हरजइया, दतुलाऊ, फचफचाहऊ, ऐसा तू मनबू नाई, सही में तोहार अकिलिया ठिकाने पे लावे के परी। नकुना टूटा बाटे, लेकिन अकिलिया नाई आहा ठिकाने पे। रुक जा, बताई दिया तुहे हम। ले, अबे आए अकिलिया ठिकाना, क्या बा नाई आए। ए अम्मा, जान से मारी देबू, तब उफ तक नाई करबे अम्मा। आज तू मार दियो, जैसे तू पैदा किया वैसे मार के आज खल्लास कइ दो, अंतिम क्रिया मार कराई दो, झंझटिया कुल ओराई जाए। हाँ, न अन्हेरी देखबे, आ न बुआ लाबे। मने अन्हेरी इतना है कि चौकवा में चप्पल पहिन के खटिया बैठ के मोबाइल चलाई जात है। ये दादा, तू तो चप्पल पहिन के घुसरिया बाटी चौकवा में, आपन नहीं देखती हो? अबहीं ललकना आज पहिनी है चप्पल वाला के आई है नहीं है। आ कहीं है एका घर ही पहिने, बाहरे नहीं जा पहिनी का। ये पतोहिया, कहाँ नहीं बाटे, लाते के भूती बाती से नहीं मानी। एका ऐसे समझावे के परी, लाते सही बाती सही मा नाई मानी, सही मा लाते के भूत हुआ है। पतोह रानी, ओ पतोह रानी, का करत है पतोह रानी? खनवा होई गए? पतोह रानी, लावा दुई कवर खाई ली, सबेरे सबेरे जाए के बाटे कामे पे, आज दिन भर घरे नाई आ पइबे। बाबूजी, होई गया बाटे खबवा, 5 मिनट रुका, हम तुहे दीती है निकारी के, हाँ? कौनो जल्दी नाई बाटे पतोह रानी, दोपहरवा के नाई अइबा घर, तो जल्दी नाई बाटे, 5 ही नाई तो 10 मिनट, आधा घंटा लइ ला, आराम से निकारी कइ दिया। वैसे पतोह रानी, बिना दिवाली के पड़ाका फूटे लग हमरे घर। ए बूढ़ा, ए बूढ़ा, बहिन दीपावली जानत ही 20 तारीख का हुआ, 20 तारीख का दिवाली हुआ है, आज से काहे पड़ाका फोरत ही हो? अरे बनवरिया के पापा, तू नाई जानिया, दीपावली में घर साफ तो होई गा, लेकिन मनई साफ नाई भय है। गर्दा लाग बाटा, गर्दा मनई के अंदर। एक नाते हम कुल झारित बाटा गर्दा। ए बाबूजी, बिटियावा मार खाती है, तू लम्बे खड़ा होई के मजा लेती हो। आए बाबूजी, तनिका मोह मया नाई है बिटियावा के प्रति। बाबूजी हो, तनिक भरी, तनिक भरी हमरा ख्याल करा बाबूजी, तनिक भरी हमरा ख्याल करा। कोई अपना नहीं है, सब हैं पराए। कोई तो रहम खाओ हम पे, जुल्म इतना न करो, ना जाओ हमको सताए। ए बाबूजी, उनका बतिया ना सुनो। एक बात बताओ बाबूजी, का का खाबा? पूड़ी बनाए हन, तरकारी बनाए हन, दाल बनाए हन, भात बनाए हन, बताओ। पूरा निकारी आई बाबूजी। आ चहिया नहीं पीबा? चहिया तो बना बाटे। चाह वाह नहीं पीबा पतोह रानी, अब चाह पी लेबा तो खाना नहीं खा पइबे, अब खाना खाई लेबा तो चाह नहीं पी पइबे। एक काम करा, जौन तोहर मन कहे निकाल लावा निकारी, हम खाई लेबा, कुछ हमरे नखड़ा नहीं बाटे, जानत ही हौ तोहरे बूढ़ा घतानी। बुढ़ऊ, लागत बाटे तोहरा देही में गर्दा होई गा बाटे। आ? का चाहते हो? झरुआवे चाहते बाटे हो का तू हमसे? आ? अब यही पर जब घूरब तो कहबा घूरि के ना देखो हम्मे। आय बुढ़ऊ टुढ़ऊ, का तू चाहत हवा आखिरी? जवन चाहत ह बताई दिया, बिटिया के संगरी संगरी बापा का हम लगाई दी ठिकाने। आ नहीं ताओ। घूरब ना हम्मा, घूरब ना या बूढ़ा। मजाक करत ही रहन, तू तो मजाकव ना समझती हू। ठीक है पतोहिया, जल्दी से निकाल लाओ, जल्दी से खबवा, नहीं तो अब बुढ़िया हमरे देही के गर्दा झारे लागी। सब एंटिक पीस है हमरे घर में पतोहिया, सब एंटिक पीस यहाँ है। ई बात तो सही कहो बाबूजी, एंटिक पीस तो सब हइये हैं। का बात बाटे, एतना एतना सोना खरीदत ही हव, तौ बियाह हुआ त नहीं करे के है बिटिया उटिया के? नाही भैया, धनतेरस हुआ आज, जानत हव। जा ये सोनार बाबू, तुहू बाटे हव, बोलाए हन तुहे, काव काव हम कहे हन, काव काव लावे के बाटे? तीनों पतोहियन खरती झुमका लावे के है, आ दोनों बिटियन खरती बाली लावे के है, जानो? आ केहू के थाह ना लागे दियो, पैसा हम देबे, केहू से पैसा मांगे ना। लई आयो, हम्मे दई दियो सन्ने से, हम पैसा दई दिया बाए। लेकिन याद रख्यो, ज्यादा भब्भड़ी ना लायो, ऐसा लई आयो मीडियम मीडियम, ताकि हमार पतोहिया रोज पहिने रोज। उन्हन के कनवा छुच्छा देख के ना हमें नीक नाई लागत है। देखत है हमरे गटई केतना मोटे हार परा बाटे, लेकिन वनहरे कुछ नाई पहिनती। वाह सेठाइन वाह, सास हुए त तोहरे जैसे। ये सेठाइन, एक बात बताई दियो, तोहरे बुढ़ऊ के पता चली त कौन बोली है? कहती अब केहू के ना बतायो। तोहार बुढ़ऊ नाई बोली है, तोहरे घतन सास जब मिल जाए तोहरे पतोहन के ना, त पतोहन के त जीते स्वर्ग है, जीते, मरे के त कौनो उहे नाई बाटे, टेंशन आवे। ये सेठाइन, बताई त बाटे, तोहरे पतोहिया खरती तीन ठो झुमका वाला बाली लावे के है, बिटियवन खरती दुई ठो सैंपल सैंपल। लेकिन बिटियवन के साथे धोखाधड़ी करती हौ, ई त सरासर दुई अखिया ही हुए। बहुत महतरियन के देखेन, पहिले बिटियवन के झकी हैं, फिर पतोहिया के तकी हैं। ये भैया, कहत नाई बाटी नी, करम करम से सब मिलत बाटे, तो वैसे हमहू के मिली हमार धिया लोगे। हमार बिटिया, अरे बिटिया कम नागिन ढेर हुए, मने हमही के डसती हैं, हमही के, घर भरे के नाई छोड़ती हैं। का शादी बियाह नाई भा बाटे बिटिया वानी का? होई गा है शादी, अरे शादी के ना कहा भैया, पाँच पाँच ठू लड़िका हैं, छह छह ठू। लेकिन वन्हन का हरकतिया जैसे 4 साल के लड़िका करे, 5 साल का, वैसे करती रहती हैं। अपने लड़िकन के आगे थरिया छोड़ लेती हैं, तो सोचो हमरे पतोहियन के कौन रही ते रही हैं। ए भैया, अघाई दिही हैं, हम्मे अघुआई दिही हैं। अरे, त भेजे के चाही, ससुरारी जाए के रहा अपने, का करे के ही राखे हयू। मने बिटियन का बियाह हुए के बाद ससुरारी घर दुआर होई जात बाटे, उनके लोगन का ससुरार कुल होई जात है, लेकिन तोहरे लोगन के कौन कौन रीति रिवाज बना हो कि बिटियन के ही नैहरवा में बैठाए है, उहो अतना अतना लड़िका हुए के बाद आऊ। नाई जाती हैं गपठवे, मन बड़वे नाई जाती हैं भैया। अब का करी हम, तुही बताओ का करी? ए भैया, एक झुमका और ले लिहा, तनी के नीक लिहा, बड़ा देख के लिहा। हमरे छोटकी बिटियावा खाती, हमार छोटकी बिटियावा बड़ी नीक है, वन्हा खाती तो हम जान दई दिया भाई। हमार बिटिया वो नाई रहती हमरे आके खजूरे, हमार बिटिया चली जाती है बार बार ससुरारी। फोन लगाए रहन त कहती है अम्मा ठीक है। अरे भैया, बहुत बहुत ससतिया होती है। काश उ बिटिया हमारे यहाँ रहती, अंधरा मन बड़वे जाए जाए ससुररिया रहती तब नीक रहती। कौनो बाती नाई सेठाइन, कौनो बाती नाई, ना रोवाओ। हे सेठाइन, जानती नाई बाटेउ, तोहर पतोहिए तोहर स्वर्ग बनाई है, स्वर्ग। वैसे ठीक बाटे, चली अब, नहीं त जानती नाई हम, दुकनियो खोले के टाइम होई गए बाटे। हाँ भैया, जाओ जाओ, लेकिन भुलाया ना, सझवा भरे में हम्मे चाही। टेंशन ना लियो, 4 बजे से पहले हम तुम्हें दई दिया बाए। अम्मा, ये अम्मा, हे अम्मा, तोर पतोहिया पता नहीं का तो कही रहती है, जाते नहीं घर, जाते नहीं, यहाँ का बतुआ थे मनइवा से। ए मनई, जाओ, अब हमरे अम्मा काम काज करे दियो, जानियो। लेकिन तू तो कुछ जाना पहिचाना लागत हो, क्या हुआ तू? काम या काज करत हो फोकट के हमरे अम्मा का। चुपाई मार के अब चला जाओ, नहीं जानी जाओ, हमसे बुरा होई नहीं क्यों। हे अम्मा, चल तोर निहल की सकल की पतोहिया बोलावत है तोका परछे खरती, चल तनी के भस सुन ले उन्हन का बतिया। हुआ सेठाइन हुआ, तोहरे बिटिया के त बात ही लाजवाब बाटे, तबे त तू तंग आई गई हो अपने बिटिया से। पता नाई कैसे तू झेलती हऊ, हमरे वाले होते त एक रोज ना झेल पौते। कही त बाटा बसंतवा, मारब अब चार तमाचा, घूम जाई मुँह पीछे का। ए अम्मा, सही में तोका कम फरिया लाग बाटा, क्या खोल के दिया, घूर ले घूर हम्मे, देख हम क्या होई, चंपा कली होई हम, जाने बसंता नाई होई हम। और हाँ अम्मा, जाई के अपने पतोहिया के देख बोलाए बाटी तोका। अरे हमरे कोनो गर्ज नाई रहा, लेकिन कहेन जाई कोनो कांड किया हुआ, कम से कम यही बहाने हमरे जियरा क सुकून तो मिली, ते उन्हन का बोला भी। तोका काहे लागत है कि हम अपने पतोहियन का बोला बेटाटब? काहे ऐसा लागत बाटे? अरे वनहरिया चाहे घरा घरा में आग लगाई दिया, घरा जरी जाए, राख होई जाए, तब हम अपने पतोहियन का उफ तक नाई करब। तोका मजा दिया खातिर अपने पतोहियन से लड़ी हम? हम तो कहब सेठाइन, डंडा से समझाओ, डंडा से। ठीक है सेठाइन, हम जाई दी बाटे, जवन कही हो, हम भुलाब नाई। ए मनई, ए, अरे तुहे डंडा से मारे के चाही तुहे, तू हमें डंडा से मरुआवे, तू हमरा में चढ़ावती रहे। तू क्या हुआ, क्या हुआ तू? अपने पापा से कह दिया ना तो हमार पापा तोहरी इज्जतिया बनाई दी है, जान जाया। ए भैया, ये बदरनवा के बतिया ना सुनाओ, यही के नाते त दिनों मिलत है दुई डंडा पीठी पर, रातियों के मिलत है दुई डंडा पीठी पे। जा भैया जा, कहे हन भुलायो ना, हाँ, साझे से पहले लाई के दई दी है। हाँ ठीक है सेठाइन। अबहीं सबेरवा के चप्पलवे चप्पल तुहे मारे रहन हमारे माई, नाई सुधरबू हो चंपकली तू, नाई सुधरबू। आय, तुहे पैदा कई के हम पछताई थी है, ना का तुहे हम पैदा किहन, तुहे चेचा दबाई दे लायक रहा वहीं लागे, जे जनते तू ऐसन डरियाबू। ये दादा, हमार चेचा दबाईबू, अब का दबाईबू? अब तो हमरा है गया है छह छह ठो लड़िके। जाओ, जा अपना पतोहिया निका सुना, तोहर पतोहिया का बोलावती है। हम अपने पतोहिया के सुनी लेबै, लेकिन ते हमार बतिया कनवा खोली के सुनी। टांडव न करे हमरे घरा में, नाई तुअर हम गोड़ तूरी के बैठाई देबा चारपाई पे। भतारी काटव, दिन भर तु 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 तु, रात भर तु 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 तु, सझई तु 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 तु, सुबेरे तु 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 तु। पता नाई कवनी तू काम करती रहती है दिना भर कि तुहे इतना फ्री टाइम मिल जाता है। अही रे हमार दादा, हे बहिनी लोग, भैया लोग, अब आए हमरे समझ मा। ई मनवा कवनी रहा, ई त सोनारा रहा, आवाज हुए धनतियरस। कहूँ हमारे अम्मा मोटकी ललकी दखिनैया खाती कौनो जियवर तौ नाई खरीदती ही। खरीदब, ए महतारी खरीदब, लेकिन पतोहियन के देबू, अगर बिटियवन का नाई देबू ना त टांडव करब घरा में टांडव। जवन तोहरे लोग झूठा कहती हो कि टांडव करत ही बिटियवा, असली में टांडव करब हम, हाँ। झिनकुआ के पापा, ओ झिनकुआ के पापा, कहाँ रह गए हो? काहे नहीं बोलावते अपने काहे दिन भर चिल्लाती रहत है मोटकी, तोर मुँह नाहीं पिरात रही है? हाँ, दिना भर पर्र पर्र करे रहत है। ना समीटू, नहीं तै, मने काम खातिर चिल्लाइत है कि ऐसे झूठा चिल्लाइत बाटे? देखा, बोलावा अपने अम्मा, कहाँ रही गई, काहे नहीं आवत बाटी? अरे बर्तनवा लई आए बाटे, काम खरती लाए बाटे, त काम चलाव ना, कौनो जरूरी है कि हमरे अम्मा खेरबे, हमारे अम्मा के बतैया कि लई ले पतोहिया, ई ना ले पतोहिया? आय, एतना कहिया से परहेजगार होई गा हयू? उल्टी सीधी त तू बात करत बाटे। मने घर का मनई हो, उनसे ना पूछब त का तू से पूछब? तू त हर बतिया में हाँ, ई ठीक है, ई कइला, चाहे उ काम के चीज ही ना रहा है। वैसे बर्तनवा वर्तनवा के रख साइड मा। मोटकी आज ते खूबसूरत लागत है, कान काहे? हे मोटकी, काहे एतनी सुन्नर लागत है आज? हम तोका नजर लगाई देबै, जानी जाए। हाँ, नहीं तौ नकबुल्ला पहिनी है। हाँ, का रे मोटकी, इहे त नाहीं खरीद के ला है बजरिया से? इहे खरीद के ला बाटे का? तू तो खरीद के लइबा नाहीं, और जतनी भर कुछ खरीद के लई आवा, तो ऐब निकाल देवा। कनिक नहीं लागत है, अपने मुँहे बहिनिया कहो कि सुन्नर लागत है मोटकी, काहे सुन्नर लागित है? पहिने हन तबे तो सुन्नर लागित बाटे। हाँ, नहीं तो अभी ना कहो कि जाई के बेचिया या बदलिया। नाही, हम फेर आवे के काहे कहबै? ए मोटकऊ, तू अपन रुपया पैसा लगा के लाई है तो रखब अपन। और नहीं तो का, हमार माई दिए रहीन, हमार भैया दिए रहीन। हाँ, हाँ, तोहार भैया तो खजाना कमाते हैं, तोहार भैया दिए काहे नहीं? तब का, अपने घटन समझे हो सबका? हमार भैया नहीं कमात है? मने हमरे भैया के बोलेरो है, हमरे भैया के मोटरसाइकिल है, घर है, गाड़ी है, हर एक चीज का उनके पास ही, जानत है, नॉलेज है, नॉलेज। हाँ, चाहे तो बोलेरउआ से पैसा कमाए, बांध बांधी। अच्छा मोटका, हम तुमसे जीत नाई पाइबे, तब बतावा अम्मा का करे के बोलावे का है? हटा राही में की हटा, अम्मा के बोलावे के जरूरत ही नाई है, अम्मा आई गई, चल हटा। वाह रे मोटकी पतोहिया, ते तो हमरे मन का बात ही जानी गए। तोका कैसा मालूम कि अब की धनतेरस का हमार टकिलिया का मन होती रहा? टकिया खाली नाई सासू अम्मा, टिपिनिया लाए हन चार खनवा वाला। अब खेते वेते में जब काम होई ना, खाना वाना ले जाए के दिक्कत नाई पड़ी। ए सासू अम्मा, कौनो जरूरी है कि तू बतावो तब हम लेके आई? हाँ, हमरा याद रहते, ध्यान रहते कौन कौन चीज की कमी बाटे। अच्छा, तो एक बात बताई दे पतोहा, उ बसंतवा पटक के जगह फोड़ दिए हई, तो जगह तो दूसर लई लिए के रहा, ओकर हैंडलिया टूट गया बाटे। आय? फिकर नोट सासू अम्मा, हम लाए बाटे। अजी हमार पतोहा, जी हमार पतोहा रानी, इहे रिजनवा है, इहे रिजनवा है कि मोटकी आ ललकी दखिनैया के हम काहे मानित जानित बाटे, चंपा बसंती या कहीं कवनन में हीरा मोती जड़ा बाटे, दो एक ही करत है, उन्हन के काहे मानत जानत है, काहे मानित जानित है, काहे कि हमरे पतोहियन के मरब जियब मालूम बाटे। वह सुन पंखवा घतन नाई, यानी ठल्लऊ घतन नाई। का रे अम्मा, तोका पतोहिया इतना नीक लागत बाटी कि ते बेटउओ के नाई छोड़ती है, बेटउओ के इज्जत एक धजिया उड़ाई देते हैं। आय? अच्छा, जाए दियो, जाए, रहई दियो। अब का तू अपने अम्मा से मुँह जोरी करबो? अउरी हाँ, झिनकुआ के पापा, कनवा खोल के हमार बतिया सुन लियो। हम जवन करीत है कमवा, नीके के लिए करीत है, बेकारे के लिए करीत ना है, तो रुआ के टुआ के करा ना कर। सासू अम्मा समझाई दियो तो। हाँ सासू अम्मा सही कहती हैं बड़की जीजी, बड़े जना तुर तुर कर ढारिन है दुकनिया भरे पे। उ तो भल भाई सासू अम्मा ये चले गए कानी कहाँ, हमरे चुप्पे से भाग गए दूसरे दुकानी पे। हेरते रही गा होइया बजरिया भरे मा। हमन का बौरही धतरही समझ के बैठे हैं। ये पतोहिया, अगर ये निकमाऊ कुछ बोली ना तो इन्हें मार देवन का मुंह घूमी जाई बाईसी अंगली में। ए अम्मा, अम्मा, ते कुल देखे लेकिन मोटकी के नकिया नाई देखे अम्मा। मोटकी के नकिया त देख, देख त मोटकी के नकिया, नकिया में नथुनी पहिने ही नथिया। अरे अम्मा, बहुत वजन लागत है। का रे अम्मा, तोहर पैसवा चोराए के त नाई लइके गई है खरीदे ही? मारब अम्मा सुन पनखा तोहारी नाक कट के गिर जाई, अलग होई जाई जरिए से। अब जानी जायो, जवन पट्टी वट्टी बांध के चलती बाटियो। अरे तोरे तनिका डेरी नाई बाटे चंपा कलिया, काहे ते बकरी बकरी बोले रहत हे रे? नाई डर है तनिका। ये चंपाऊ, चंपाऊ, सुना हमार बतिया, अगर हमरे मेहरारू पर चोरी के इल्जाम लगायू ना, तो तोहारी नकुना हम पकड़ के खींच लेबै। हाँ, वही लगे कबो नथिया बिंदिया पहिने लायक नाई बचबू तू। हे भैया, ज्यादा अंगिरायो भर ना हमसे। जानत है बिंदिया मांगी में पहिन जात बाटे, माथे पहिन जात बाटे, नथिया नाकी में खाली पहिन जात है। जब कुल जान जाओ, नॉलेज लै लिहा, त आइके हमसे बोलेव, अंगिरावा ना करो हमसे। अंगिराए के होई त अपने मेहरारू के लगे जाओ, अंगिराए खाती। अम्मा हई त पतोहिया पतोहिया, भैया हैं त मेहरारू मेहरारू, और भौजी हैं त बड़की जिज्जी जिज्जी, लड़िका हैं जवन अतीजा भतीजा हैं बड़की अम्मा अम्मा, कुल मिला मोटकी के पूजत हैं, जैसे लागत है मोटकी कहूँ देवी देवता भय बाटी। जा बहिनी जा, तुहू हयू, केथू में नाई हयू। हाँ, हाँ, मोटकऊ, हमही त केथू में नाई हैं, तुही त कुल में हयू। अरे राजपाट लइ लो, राजपाट लइ लिया, गोड़ फैलाई के रहा, हम जाइत बाटे। हाँ, जाइत बाटे, हाँ। ससुरारी जात बाटे, अरे, आई पैक करवाई दी तोर सामानवा, हाँ, बन्हवाई दी बोरिया बिस्तर। सपना देख अम्मा, सपना, ससुरा जाबे भला, तोहरे लोगन कहीं छाती बैठ के मुँह के दाल ना दरियानी, त हमहू तोहार बिटिया चंपा कली नाई, जानियो। बड़ा मक्कर है एकरे आवत बाटे, तनी मक्कर बिटिया है, तनी मन बढ़िया कि का बताई, हम त ये का सोच करत करत कचाई गएन। अब हमार करिया टेढ़ होत है धीरे धीरे, अब बुढ़ापा के नजदीक आई गा है यानी। ए सासू अम्मा, कौनो बात ही नहीं, पतोहियन के हुआ ते हुआ टेंशन ना लियो। जानत ही अगर तार बिटिया चली जइहैं ससुरा, त कॉमेडी कहाँ से मिली? आय? कॉमेडी किया करी? आ बहिनी भैया लोगन के मजा ही नहीं आई। त यही के नाते तोहरे बिटियन के ना भला बुरा बोल के ही राखे हैं यानी। लेकिन जहिया हमार मूड खराब भय इनके लोगन के जवन ताका झांकी लगाए रहत हैं हर बार, जहिया इनके लोग लिमिट आपन क्रॉस किही, वहिया हम इनके लोगन के पिछवाड़ा पर लात मारी के ससुरा ढकेल देबे। हाँ। ए भौजाई, मतलबिया हो, तोहे का लागत है, तोहरे बहिनी भैया के कॉमेडी खातिर तू हमें यहाँ राखे आयु, तोहरे कहे हम रुकबिया, आज के आजे चली जाब। हाँ जा, जा चली जा, तोका का लागत है, कॉमेडी खाली तोहरे दुनो मिले कर पइबा, आय? हमरा नहीं कर पाइब, तोहन के वजह से हमार घर दुआर चलत बाटे। हाँ त राम दे किरिया खा कहित बाटे अम्मा, जहिया हम घर चली गए ना, वहिया रोइबू, खून के आंसू रोइबू, कहबू हमार बिटिया का कहि के गई। रुकी जाओ त, रुकी जाओ, ई बहुत बोलती है बकरी बकरी, आज का हम मारब। अरे दादा रे दादा, ए मोटका पतोह लइके जाओ, कुल बर्तन रख दो घरा में, हम जाई देखी बनवरिया गुस्सा में हमार वार न दिया थप्पड़। ए सासू अम्मा, जगह त देख लिया। रख दे, रख, जगह में पानी पिए के है, जगह घूरे के नहीं बाटे रे पतोहिया, रख दे वहीं। अब देख लिया बाय। इनके बिटिया के वजह से तो सबके मूड खराब रहत बाटे। सही में जीजी, जे चली जाती ससुरारिया अपने, त हमन के न फैलहरा होई जाती। कौनो बात ही नहीं, जब किस्मतिया में भगवान झेले के लिखे हैं, त झेले के परबे करी। ई सोच के झेलब कि कहिया ना कहिया यह बला से पीछा छुटी। हाँ। का हो गिरा बहिनी? अरे दादा, चौंक गयन। भली बहिनी, सबेरा होई गए। उठने बड़ा नीक टाइम पे। चलो अब देखी पतोह रानी का करती हैं। देखी, और ते और सुनपनखा लोगे का करती हैं। ई है, आप सब सोचत हवा बहिनी लोग, भैया लोग कि बूढ़ा ऐसा निखरहर है, सूती रही, न चादर ओढ़े है, न बिस्तरा बिछाए है, बिछौनवा नाई बाटे बूढ़ा के। ऐसन बात नाई है बहिनी, उ का कही आए हमरे पिछवा रखा है। पतोहिया लाई कह दिही, से कहिस उठावा अम्मा बिछाई दी, लेकिन कहन, "ये पतोहिया हमरे नींद आवत है, अब हम उठाई का बिछाई दिया बाय।" निनियम बोले रहे ना, ऐसे हुआ आई लागती रहा बड़ा जुअरी का। आ सूत गयन, कब सबेर होई गए, मालूम नाई चला बहिनी। उ त भली है कि हमरे घरे मच्छर ढेर नाई है, नाई त अबलिक त पीठ में छेद होई जात, छेद हमरे कुल खून पी जाते। वैसे एक बात बताई, हमारी पतोहिया उठ के गुलगुला उलगुला त छनता होई है। मजाक करी त बाटे। जाई देखी उठी है कि नाई, चाह पानी की व्यवस्था की है कि नाई। आ जौन हमरे सुनपनखा बिटिया लोगी हैं, एक ठू महारानी मंदोदरी हैं। जाई देखी वनका लोग उठी कि नाई उठी। मंगल भवानी अमंगल हारी, सुबहु दशरथ अजिर बिहारी। हाँ, राम सिया राम, सिया राम, जय जय राम। उठेव रे, ए चंपा कलिया, बसंतिया रे, उठेव, उठेव कि नाई? उठी जायो। अगर ई महारानी मंदोदरी लोगे, तोहरे लोग अगर खाट पे सूती होबू, त तोहरे लोगन के हम खाट, जवन खटिया बीच में की तोड़ देबा, जानी जायो। आज हम कुल्हाड़ी से काट देबा तोहर खटिया के पावा। अने दिन भर करती रहती हमरे साथे छलावा, आज निकाल देबा तोहरे लोगन के कुली। सासू अम्मा, लियो, आ रहन पूछा कि का बनी, ये निकाल दिही दाना से। कब उठती है, कब फरार हो जाती है, कुछ पता नहीं चलत है। जाइए बड़की जीजी से पूछ के बनावे के परी, का बनी या का नहीं बनी। हाँ बहिनी लोग, भैया लोग, सबेर भय नहीं कि खाब बनाओ, बनावे के बाद बिगाड़ दियो। उहे, उहे, रोज के आना जाना लाग रहत बात। रोज के काम होइ जात है बहिनी लोग, बनावत तो टाइम लागत है, लेकिन बिगाड़त टाइम नहीं लागत है। कब एक थरिया लेके के वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर किहो, भुलायो ना बहिनी लोग, भैया लोग। दीदी, या दीदी, चलबे नाई घूमे? चल दीदी, चल घूमिया। लिया, या देखा बहिनी लोग, भैया लोग, कपारी पे आइ गा बाटे सूरज, लेकिन इनके आँख नाई खुला। कवनी मेर का इनका अहुआई बाटे, मने कुंभकर्ण के अम्मा होती रही, अम्मा का या? ई एकरे नकिया पे का भा बाटे? या चंपाकली दीदी, चंपाकली दीदी, नाई जगबू, लेकिन आज बिना तुहें लइके जाए हम मानब नाई। आज यहीं बैठब, देखित बाटे तू कब जगबू आ कब तुहें लइके जाई हम। हाँ, सुनो गौर से घर वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, हम हैं मनमौजी, सुधरने वाले नहीं हैं, बजाय बिगड़ने के। मने जलेबी का हम छोड़ के कलुआ से खाइ लिहन एतना बड़ा सजा। सोचो, सोचो, जहिया वहू से बड़ा काम कइ दिहन, चीज गहना छोड़ लिहन केहू के, वहिया तो हमारी मैयत सजी जाई। तब अब फिकरी नाई ह, कहा नाई बाटे। घुमची, घुमची का पिछवाड़ा जवनी है ना, करिया रहत बाटे। कहा है घुमची के पिछवाड़ा जरी जाए, घुमची अपने रंग में बाउर। रसरी जरी जाए, लेकिन बली ना जाए। मारी ना काट डरबे अपने, हरकत से बाजी नाई आवे वाले हैं हमरे दुनो बहिनिये। दीदी सुतती हैं जबलिक तबलिक हमहू सुत जाई। वैसा भी कवन कही इतनी जल्दी कुंभकर्ण के नानी उठा वाली हैं। हमहू जाई दी है सूती जाबे। या दीदी गुड नाइट, गुड नाइट। नहीं नहीं दीदी, गुड डे, गुड डे। ला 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 ला। आई देखो, मंथरा लोगे, मंदोदरी लोगे, यस परी है, यस परी है, जैसे लागत ही बाटे कि केउ आगे पीछे है नाई बलैया। हमरे घरे ऐसन ऐसन लीला खेला करत हैं, त ससुरम जाके तांडव करत होइहैं, तांडव। तबै त घर का मनई अक्का जुबान नाई कहत हैं कि चली आओ ससुररिया मा। एन्हरे हमरे बिटिया हुए, सही में हमरे बिटिया हुए, कहूँ हमारे बिटिया बदल बदल तब नाई कहीं दादा। एक ठो बहिनी लोग भैया लोग गुठलियो हमारे बिटिया हुए, ओकर हरकत तो वैसन नाई है, जैसी एन्हरे दूना बदरनवे हमार नकिया कटाए कटाए बैठी हैं। हे, हे चंपवा, चंपवा रे, हे चंपा कलिया, ना उठे रे, ना उठे, उठी जा, नाई ती जाना ती ना है, अब्बा चप्पल निकाल के अही चप्पल से अही नकुना में मारब, अही नकुना में डायरेक्ट सीधा। उठी जाओ, उठी जा हमारे माई, कुंभकर्ण के अम्मा, उठ जा, नाई जानी जाया, सही में मार देब हम, कही ती नाई, हम कही के देखाई ती बाटे, माई हुई तोहर माई। तू से चार कदम आगे रहित बाटे, जानी जायो। तोहरे लोग टेढ़ हुआ ना, त हमहू टेढ़ जिलेबी होई, जिलेबी। हई देखो, घर मा झन्ना बहन्ना भइबे नहीं किया बाटे। और त और देखो, कैसे परी है टंगरी फैलाए, फैलाए। तोहरे लोगन केतना आजादी चाही? रुक जाओ, आज ही आजाद हम कई देबै, आजाद। वहीं तक त नकुना टेढ़ रहा तोहरे लोगन के, नकुना। आज ही मार के तोहरे लोगन के जवन कहानी है, नक्शा है नक्शा, मार के आज तोहरे लोगन के नक्शा हम चीनी के नक्शा बनाई देबै, जानी जाए। और भारत के नक्शा भी भुला भी नाई, तोहरे लोगन के थोबड़ा हम बनाई देबै। लागत है बहिनी लोग, भैया लोग, मनी है नाई, उठी है नाई, कहा नाई बाटे, जब तक मनई लातक भूत है, बात सुधरी नाई, लात खाई तब सुधरी। रुकी जा भतारी काटऊ। या रुकी जा अम्मा, रुकी जा। ए अम्मा, हम जागी थे, जागी थी। मारी ना अम्मा, मारी ना, जानती हमार नाक फुटा बाटई ना। एक नाते अम्मा, हम उठे नाई, बड़ा पिरात हमार नकिया। सोचे अम्मा, हम कमवा कैसे करब, झड़िया कैसे लगाइब? हाय रे मोरे मैया, जैसे लागत है हमरे नानी का झड़ुइया या नकिया से लगाई है, नकिया से। सासू अम्मा, या सासू अम्मा, कहाँ बाटिउ? अरे ललकनी हियरा तू आइ गए रही सासू अम्मा, तू मिलिउ नाई, वका भेटानिउ नाई, कहाँ चली गई दादा ई तू सबेरे सबेरे उठी का? कहाँ गई है तुम्हारी सासू अम्मा, कहाँ गई है? देखो, सुबह सुबह तुम्हारी सासू अम्मा के कपार पे भूत सवार है। ये जब होता है तब इनका मुंगरा ही आसान दिखता है, जब होता है तो ये अपना मुंगरा उठा लेती हैं। उस दिन तुम्हारा खात्मा करना चाहते थे, लेकिन हुआ नहीं। याद रखना बुढ़ी, एक ना एक दिन राम नाम सत्य। को मिलेगा, उस दिन तुम्हारी अर्थी मैं उठाऊंगी। सपना देखा, सपना। हाँ, तोहरे लोगन के सपनवे देखे भर है, हकीकत में तो कुछ कइ नाई पइबू। मैं इतनी दूर से बोल रही हूँ, ये बुड्ढी सुन रही है क्या मेरी बात? कैसे बोल रही है ये मुझे? कोई नहीं बात बुड्ढी, सुन ले, सुन ले, जो सुनना है तुझे सुन ले। उस दिन तो तेरी पतोहिया ने तेरे को बचा लिया था, एक दिन ऐसा भी आएगा कि उस दिन तेरी पतोहिया भी तुझे नहीं बचा पाएंगी। जब तक तू मरेगी नहीं, तब तक हम लोगों का फैलहरा नहीं होने वाला। नहीं! अम्मा ते? हाँ? हाय रे मोरी मैया, देखत हया बड़की जीजी, देखत हया, अबहीं तबिनवा देखे हन उठ के आए ही, एतनी घरी में आए के पतरप सूति गई, सूति। कसम से हमारी बड़की जीजी, पतरवा प हम्मन का कांच का जौन शीशवा हुआ था, बटलिया टूटा रहा था शीशवा वाला, उहे बिछाई देत चाही, ताकि वही पिछवाड़ा में चुभी जाए। हे सासू अम्मा, सासू अम्मा, ऊपरा देखा, ऊपरा देखा सासू अम्मा, ऊपरा तोहार बिटिया का करती हैं। देखती अबहीं तबिनवा उठ के आई हैं, यतने घरी में आई का पतरवा प सूति गई। अरे इनका लोगन का नींदिया केतना प्यारा है दादा। गुड मॉर्निंग अम्मा, गुड मॉर्निंग। तोहरा गुड मॉर्निंग का बदरनऊ मारी हम लात, करिया बदरनवा, ते तो उठ के आए रहे ना, तो फिर से यहाँ आए के सूते। अरे कम से कम ते तो झाड़ू बहारू कइ लिया कर दिए, फिरी फोकट के खाली तूरे आवत है तोका तूरे। ये अम्मा, तीन तीन भौजाई लाला रखे हो घर में, तो बिटिया वे अब काम करें? अरे पतोहियन के करे के चाही ना अम्मा तोहरे, दूसरकी बुढ़ियन के देखे लिया, पतोहियन से पूरा काम करावत है, बिटिया के गोड़म में हावर लगाई के खटिया बैठाई के कहिया बिटिया पूड़ी खाओ पूड़ी, हाँ आम खाओ गुठली ना गिनाओ। अब अम्मा तू एक ठू महतारी हुआ, सास हुआ, पतोहियन के बांट देबू, बिटियवन के डांट देबू। हाँ? ए अम्मा, ए अम्मा, अब तो सुधर जाओ, खोलो अपने आँख की पट्टी और हमें ढोल के जैसा ना बजाओ। कहत है पतोहियन के बांट दियती हव अम्मा, आ बिटियवा के डांट दियती हव अम्मा। अरे देख तो आपन ये पतोहिया क हरकतिया तो देख, हमरे पतोहियन में तो लगबे, लगबे नहीं न तहीं बताओ रे कलजुगहिया लगबे। ये सासू अम्मा जाए दिया, कहा नहीं बाटा भैंस के आगे बीन बजावा, भैंस खड़ी पगुराए, उहे वाली बात। ए अम्मा, जब जनते हयू भैंसिया खाली पगुराए, त बिनिया बजावे का फायदा बाटे, बजइबे ना करउ। कवन जरूरी है बजावे के? इन लोगों का खेला तो खेला ही रहेगा। मैं यहाँ से निकल लेती हूँ, वरना मेरा खेला तो खेला हो जाएगा। मने कौनो काम काज ना है, झन्ना बहाना कहियो, घर सफाई या दिवाली आवत या, पूरा पूरा घर सफाई के बाटा, ई भुलाई गयू। हमरे नतिया खतिया बहिन घरव बनावे के बाटे, भुलाई गयू। हाँ, तोहरा तो लड़के परिके बाटे, बदरा ना हुल गया, अपने लड़कन खातिर घर घरौना बनाई दिया। हाँ, माटी का दिया बनाई लिया। जाए अम्मा, कंजूसी का हद हुअती है, हद। अरे, कौनो जरूरी है माटी का दिया बनाई? अम्मा, खरीदा तो लाई सकती है मोमबत्ती और दिया। ये हमारी महतारी बड़ी कंजूस बाटी तू। मम्मी मेरी कंजूस है और मक्खी चूस है। हाय हमारे प्यारे प्यारे बहिनी लोग, प्यारे प्यारे भैया लोग, तो कैसे हो आप सब? I hope आप सब ठीक होबो। बहिनी लोग, भैया लोग, तो बहुत दिन बाद आप सबसे मुलाकात होत है। भेंट तो बहुत दिन बाद भय बाटे। हाँ, हमरे गलतिया रहा, लेकिन का करी बहिनी लोग, भैया लोग, मुसीबत ही रहा, सर पे मुसीबत ही। लेकिन अब आप सबके डेली वीडियो देखे का मिली, तो लगातार हमरे चैनल पे बना रहो। सोना कॉमेडी टीवी का सब्सक्राइब कर लो और वीडियो के लाइक कर दो और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट करा करो। अगर कमेंट नहीं करबो आप सब, तो नाम वाला वीडियो कैसे आई? तो एक ठो प्यारा प्यारा कमेंट करा करो ना बहिनी लोग, भैया लोग। तहूँ कह दे रे मोटकी। हाँ बहिनी लोग, भैया लोग, हमार बूढ़ा सही कहती हैं। अगर आप सब कमेंट नहीं करबो तो नाम वाला वीडियो बनावत नीक नहीं लागी। हाँ, तो कमेंट वमेंट करा करा, प्यारा प्यारा कमेंट करा करा और डेली नाम वाला वीडियो आई। कमेंट थोड़ा हुए के नाते नाम वाला वीडियो नहीं आवती रहा, लेकिन आप सब जब कमेंट करे लगबो तो नाम वाला वीडियो डेली I, daily. हमार बड़की जीजी ठीक कहती हैं, I promise आप सबसे, लेकिन आप सबके कमेंट करे के पड़ी प्यारा प्यारा। और हाँ बहिनी लोग, भैया लोग, हमरे पूरे परिवार की तरफ से आज हम आप सबके बोल दे चाहित बाटे हैप्पी दिवाली एडवांस। हैप्पी दिवाली बहिनी लोग, भैया लोग। हैप्पी दिवाली बहिनी बाबू भैया लोग। तो बहिनी लोग, भैया लोग, वैसे ढेर कमेंट नहीं रहा, लेकिन फिर कमेंट वाला वीडियो बनाई जाती है, अपने अपन नाम सुन लिया। और जेकर जेकर नाम नहीं बोली जाए, जाई, वही वही आपन आपन नाव कमेंट कइ दिहैं, वनहू वनहू के नाव बोली जाई अगले वीडियो मा। तो कमेंट करे के ना भुलावा जावा जाई। मीनू देवी जी, आपके शुक्रिया। सना बानो जी, आपके भी शुक्रिया। संगीता विश्वकर्मा जी, आपके धन्यवाद। कादिर शेख जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप चारों लोगन के। रेणु श्रीवास्तव जी, आपके धन्यवाद। नारेंद्र सिंह जी, आपके शुक्रिया। सोनू खान जी, आपके भी शुक्रिया। सोनल सिंह जी, आपके बहुत बहुत धन्यवाद। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। संजू राजा विकास जी, आपके धन्यवाद। सरिता मौर्य जी, आपके शुक्रिया। सुप्रिया जी, आपके भी शुक्रिया। दीपा मिश्रा जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सब लोगन के। अनित सिंह जी, आपके शुक्रिया। माधुरी साहू जी, आपके भी शुक्रिया। जितेंद्र यादव जी, आपके धन्यवाद। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया। सरिता सोनी जी, आपके शुक्रिया। राम कुमार जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग। तो हाँ बहिनी लोग, भैया लोग, बस इतने रहा कमेंट वाला नाम, जवन की हमार बड़की जीजी बोल दिए बाटी। तो आप सबसे बस इहे कहबे हमरे लोग कि हमरे चैनल सोना कॉमेडी टीवी के सब्सक्राइब कर लिया जावा जाए आप सब, और वीडियो के लाइक करे के ना भुलावा जावा जाई, कमेंट एक ठो प्यारा प्यारा जरूर करा जावा जाई, और वीडियो के शेयर भी करा जावा जाई। हाँ, ताकि दूसर केहू भी वीडियो के मजा उठावे। जेकर जेकर नाम नाई बोले गए हैं, वो हमें कमेंट में अपन अपन नाम लिख दिहैं, तो अगले वीडियो में आप सबके भी नाम बोली जाई। तो बहिनी लोग, भैया लोग, आज के लिए बस इतना ही। अब मुलाकात अगले वीडियो में होई, तब तक के लिए टाटा, बाय बाय बहिनी लोग, भैया लोग। खुश रहो हमेशा आप सब, अपने फैमिली के साथ रहो, अपने परिवार के खुश रखो। और हाँ बहिनी लोग, भैया लोग, अब की दिवाली आप सबका बेस्ट दिवाली हो।